तनी दुई कप चाय बनाए लावा तो। ते फिर आइ गए? पैसा देक ना बा, बता देते, 1 रुपया नहीं देक बाटे। तोरे भैया हैं, उनका भगा देते। हमरे भैया हैं? अरे का बा रिश्ता? ता सार हैं, हमार भाई हैं, हमार उनके खून के रिश्ता बा, हमरो ठीक बा। हाँ, तो जहाँ रखे हो, जा लाई दे। कहाँ भाई, घमंड मारता है? हाँ? वो ज्यादा मोटाई का है। वैसे कुछ भी हो, का? भाभी चाय नंबर 1 बनावत है। अरे चाय ना भाई साहब, हर चीज जानला नंबर 1 के बनावत है। जैसे खाना पीना कुछ भी बनाओ, एक नंबर। वैसे तोरे घरे ना भाई साहब, अगर चला जाए यार, जानला सही ढंग से खाना खाए के मन नहीं। अरे तो यार, मेहररुआ के हमरे सहूरवा ना है ना। मेहररुआ के सहूर से बात ना है ना यार। तो? अब देखा, घर में सर सामान रहे भाई साहब, तबे खाना टेस्टी बने। अरे यार, लाई भैया सामान बनो। का लावत है यार, एक दिन कत रहे। अब बताओ, सब्जी और का चावल रोटी बनाई रही तो पूछ ली तो हमके लावा खाई ली। अब दी तो जो ना सब्जी के पानी अलग भागता है, मसाला है यही ना। असल में उतना हम सब खाए रहे ना तो कम बची रही, सोची अब तू पहुंच गया है तो पूछ ली भाई, तू पानी डाल के बढ़ा। कहो, ये तरह तोरे हियाँ काम होत भाई, हमका का करे का? अब हमरे हियाँ आवा कर, बस हम चाय में पानी बढ़वा देवा कर। नहीं यार, चाहिए मस्त लागत है ना आई। अरे तो आवत है तो जानत ना आए, इस तरह ना आवा कर रोज रोज बेइज्जती होए, समझे कि ना? कहाँ गो? हियाँ आवा। जानता भैया, अपने घरे दुआरे रहा करा, रोज रोज कहिया घर दुआरी करब अच्छी बात नाहीं ना। का भा? वो असल में भैया पैसा मांगत रहन 50,000। तो पैसा ना बा, उनका कई जमाना ठीक बा कि नहीं? जब उनका जरूरत पड़े तब तुमसे मांगत है ना, अपन पैसा रखे जात बाटे कमाए कमाए। अच्छा। और का? देख, जरूरत ना बा, मना कर द्या। चला, तू कहा दिया तो ना दे भाई। हाँ, जरूरत ना बा। मने अपने लड़के बच्चे के बिना कमात कि दूसरे का आदमी का करत हम कमाए कमाए सब। चला ठीक है, लइ जा गिलासा। चल रे भाई, भौजी पारद गरम हो गया है। अरे भाई, ऐसे नहीं रहत ही, जानता है कि ना? जब देखा तब कुछ न कुछ बर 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 लगाए रहत ही। तो कहो, कुछ लेन देन करे को मेहरारू से पूछत है। अरे तो का करी यार भाई, 50,000 की बात ही है यार, ऐसे थोड़ी है यार, दे दी जौन आटे। हाँ, सही कहा था, वैसे तो यार गुलम्मा। कहा दे चला जा ना भाई, बताए दे कौन गुलम्मा ही। हेलो, हाँ जीजा। हाँ, बोला। कहा थे पैसों की व्यवस्था बा कि ना? अरे यार, देखा, मूड ना खराब करा, जानता है कि ना? पैसा व्यवस्था, व्यवस्था चिल्लाता। अरे यार, जब हम कहा थे घर से इजाजत मिले तबे दे। अरे यार, जो ना पैसों की व्यवस्था कर दे यार, कि बाबू की इजाजत मांग ले यार, पैसों बहुत जरूरी है, जानता, कर्जिया हमारे मूड़े चढ़ा। अब देखा, चाहे मूड़े चढ़ा हो, चाहे दुआरे चढ़ा हो, हमसे ऐसी मतलब ना है ना। कर्जा लिहा काहे, हमसे पूछ के लिहा कर्जा तू? अरे यार जीजा, तोका दहेजो दे बिना ले रहे। अरे दहेजवा दे बिना हमका ले रहा, ससुर के नाती मार तो मार तो जान ला, मूड ना खराब करा। अब यार, इस तरह ना बोला जीजा। अच्छा बोल ना, चल फोन रख, हट। पता नहीं कहाँ कहाँ से सार मिल जात हैं, इनका जब देखा तब पैसे की जरूरत ही है। और भाई, का हाल है? ठीक है। के सोने में बिजी है? अरे, मूड खराब रहत है यार, ऐसे। सुनत है? अरे, तनी दुई कप चाय बनाए लावा तो। ते फिर आइ गए? अरे यार, बैठते हैं यार। चला जा, मार नहीं मारो, तो गोड़वा टूट जाई हो, जान ले। No, no, no. अरे बैठा यार, वाह कुकुर यार, पिल्ला हाँ उन्हन कहतिया। तू दुई कप चाय बनाए आवा। ना अच्छा, भैया। जाती बना के लेके आई था। रहा दे भौजी, चाय ना पियब, रहा दे भाई। का भाव? कुछ ना है। अरे यार, कुत्ता कहत यहाँ बतावत तो वही चला जा, ना पिए क्या वैसे। एक काम कर, बनाबो करे, पानी डाल के बनाई। हमका ना कहत क्या ना? तो कहत ना रे, मगर रोड रोड पहुंचे लगबे ना, तो फिर कोनो भरोसा ना बाटे। क्यों रे? सारे तुम्हारे ना जाते, के नहीं आवा जाते, के घर रोड ना जावा जाते। अरे चाहिए तो रात हो, बहुत मस्त लागत है, बिना आए थे। ना, आज पानी डाल के बनाए यार। हाँ, चीनी चाय पत्ती कितनी महंग बा, तो ना पता का हमरे हथवा नीक लागत है। तू मन मसाला बनवाओ, घरे डाला तो तोरो अच्छी बने चाय। आ, तो ऐसे न कह दे जानत हो, तुहिन के डांटत रहे जानत हो। हाँ यार, तुहिन के डांटत रही यार, जा। हाँ, तो चला जाता है यार, का चाय न पिए, जीबे न करा। हाँ, जा, बड़ा चाय पिए वाला बना हाथ। का बा जीजा, पैसो हेरा कतो से? अरे यार, तू पहुँच गया यार, तोका मना करे रहे तब। अरे यार, का बताई जीजा यार, काम ना चलता यार, कतौ जुगाड़ करा, हम ना जानी। अरे तो तोहार काम चलावे बिना हमहीं नहीं का? तोहार चली जुगाड़ करी, ओकरे बाद तोहका पैसा दी, दुनिया भर के तू हमका कहानी आया बतावे। अरे यार जीजा, जब तू ही इस तरह बोलबे तो का और दूसर के का कहे? तो यार हमका दी कर्जा लेब कौनो जरूरी है का दूसरे से? काहे ले है? अरे यार, बहुत जरूरी रहा, इमरजेंसी रहा, तबे ले कर्जवा, नहीं लेइत ना। हाँ, बहुत इमरजेंसी बा। घरे वाले के पता है तोहरे इमरजेंसी में कर्जा लेहे बाटे? नहीं। हाँ, तो का करा पैसवा फिर? अरे यार, पैसवा बताए तो तोहका दहेज दे डाए। हाँ, तो मूड ना खराब करे, बता देते, दहेज दे डाए, रुका त फोन लगाए पूछत है। अरे नहीं यार जीजा, ओकर 50,000 के हम जुआ खेलिए। हाँ, ये से कहा ना, तब तब जुआ खेलिए बाटा। हम ना दे पैसा कौड़ी, मना करे यहाँ हमका। अरे नहीं यार जीजा, हम कहा तो यार, वो ना सारे घरे घुस के मारिहैं हमका, बेइज्जती होए अलग से यार। तो हमार थोड़ी होए, तोरे महतारी बाप के बेइज्जती होए, जुआ खेले। तोहरो बेइज्जती होए। कवन बेइज्जती हमार होए बे? कहिहैं फलाने के सार मार खाए बा। अरे हमका बेइज्जती कौनो डर ना है ना, समझे कि ना? अरे यार जीजा, हम कहते यार, देखा बाबुन से अपने बात कर लेना। एक बात बता दी, 50,000 देब। हाँ। लेकिन जौन तोरे घरे गाड़ी आ, ओका लाइके हमरे किहाँ खड़ी कइ दे। हाँ ठीक है, गाड़ी दिन तो वही, अबे जान ले आधा पैसा कट गए। अरे ओका जौन दिन आ, ओसी का मतलब है यार, जौन नइकई बा ओका लाइके खड़ी कइ दे, 50,000 देत ही गिरवी। अरे नहीं यार जीजा, समझा करा यार, बतावा, आपस के मनई होई कि तू जौन आटे उ बियाज जोड़बे। अच्छा रुका, तोरे दीदी से पूछे आई तो फिर बताई। जा पूछ के आवा यार। कहा तही? का भा? भैया आए आज जौन आटे पैसवा मांगे। फोने मना करेंगे, उनको समझ में ना आए, घरे चला आए, पैसा देखना बा, बता देत ही। अपने ससुरारी में गद्दी पाए बाटे, तब उनका कम भा बा। इतना पैसा कमात हैं, का जानी का करत हैं। पैसा देखना बा, बता देत ही, 1 रुपया नहीं देख बाटे। और देबो करे ना, ठिकाबो ना करे, इहो जान ल्या। चला ठीक है भाई, तोरे भैया हैं, उनका भगा देते हैं। हमरे भैया हैं? अरे और का, हमरे भैया हैं का? हाँ, हम कहा दे ना, दे दे पैसो, कोनो बात ना, उधार लेते बाटे, दे देबे करिहैं। एक अठन्नी ना लेब, ज्यादा उनका बता दे। नहीं, सुना पहले। अरे हम ना देब भाई। देख ला साले साहब, तोहरे दीदी मना कइ दी भाई पैसा देख, हम दे ना पाउब। देखो, तू बताया ना कि हमरे भैया हैं। का दीदी, तू इस तरह बाटो, हम ना जानत रहे, तोहका बतावा, आज भाई तीत होइ गया, 50,000 रुपये का मांग लीन, तू मना कइ दू जीजा के पैसे ना दे, हाँ? तो हम पहले बतिया सुना ना, हमसे कहन भैया मांगत बाटे ना, भाई का नाम ना लेन कि तोरे भैया मांगत बाटे। अरे तो तोहार भाई भाई, हमार भाई भाई ना बाटे? नहीं। हाँ, नहीं, हियाँ से निकल लेना, कनबोजा लाल कइ दे। हम बता देते। छोट बा, तोसे दे देबे, कोनो दिक्कत ना बा। ना तब, ए, फूटी कौड़ी ना दे सकी हम, चाहे जौन होइ जाए, बता देत ही। फूटी कौड़ी ना मांगत जीजा, 50,000 रुपया मांगत ही। हाँ, उहे 50,000 वही ना देब। हमार कहे के मतलब ई बाटे कि छोट सारे आ तो दे देबे, कुछ बिगड़ ना जाए। और वो बड़के भैया ससुरारी में गद्दी पाए बाटे, उनके इतना धन दौलत खुदे बाटे, तब वो तोसे रोज रोज मांगे पहुंचा रहत हैं। अरे तो बड़के भैया गद्दी पाए हैं तो भाई हैं, उनका दे सकी थे। उनका हमार खून का रिश्ता है, इनका ससुर नाती कौन रिश्ता है? अरे कैसे ना बा रिश्ता? ता सार हैं, हमार भाई हैं, हमार उनके खून के रिश्ता बा, हमरो ठीक बा। हाँ तो जहाँ रखे हो जा लाइ दे दे ना। हम रखे ना है ना। जहाँ रखे हो लाइ दे दे, बड़की बनी यहाँ भाई वाली। ससुर जुआ खेले यहाँ 50,000। का भैया, तू जुआ में हार गए बाटे 50,000? हाँ, हाँ, दीदी, वो गलती से एक दिन जो पता हो तो इनका हम बताए, तू कब से जुआ खेले लागे आए? सारा घर के धन तो गंवा जाए। हाँ, एम कहती है 50,000 और दे दी, एको रुपया ना देब, इनके बाबू से अलग फोन करके हम बता दी। अरे हे नहीं जीजा, केस बताए दिन क्यों जानत ना है। हाँ, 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 हम कहते ना रहा, जब पापा से बताओ क्या, बाबू से, क्यों से, कोनो दिक्कत ना बा, आज के बाद जुआ उआ खेले ना, बता देते हैं। हाँ दीदी, आज के बाद ना खेले, 50,000 रुपया दे दे बस। एको अठन्नी ना दी। अठन्नी ना मांगत ही यार, 50,000। हाँ, वही 50,000 वही ना दी। समझे कि नहीं? हम का दी जा, मना उना ले इनका तो फिर देखब। उन्हन कहा है मारे का समझा की। हाँ, तो ठीक है, का दिक्कत है? कूटा जाबे, हम तो का घर दुआरवा तोहार ले ले, तबो सही बा। हाँ, हम कहा थे मान जाता है, जे कोनो नाही भाई, ना देब, एको अठन्नी ना देब हम। फिर कहे यार, अठन्नी ना चाहिए, 50,000 चाहिए। हाँ, यहाँ से निकल ला ना, अब मूड हमार खराब हो गया ना, तोर तार डाव बता दे। दीदी, नमस्ते। दिमाग खराब करके रख दे है। जब देखा 50,000 चाही, 20,000 चाही, 100 रुपया चाही, का हियाँ कौनो बैंक खुली है का? हम कहते का दे दे होते, कौन दिक्कत हो जाता? अगर मारा जाए बेचारा तो कितना दुखी, बताओ। अरे तो ठीक है, तब सुधरे, जुआ उआ ना खेले, समझो कि ना? ला, लइ जा, एका पोछा लगावा, फटाक से जा, भागा। हम पोछा ना लगाउब, ठीक बा? भाई जान बैठा, कुछ समझ में नहीं। ए! अरे, दिखात ना तो कहाँ? दिखात ना ना? अरे, हमका दिखाता, तोका ना दिखाता है। मतलब, तू हमरे गाँव में आए, हमरे मारता है, हाँ? तू ज्यादा मोटाई का है। है, के है तू, है? तू के है रे? हाँ? तू के है, बता? हम मच्छर के सार हैं। मच्छर के सार हैं? हाँ। कितना मारा फिर? का ठंडाई के नाम सुनते बन? अरे, उनका ना डराता है। अरे, त हम जानता ही, उन्हीं डराता है तू। हमार उनके बहुत दोस्ती गहरी है ना, अभी ना जानला तू हमार सार भैया। और साले, साला खोपड़ी खराब ना करे, हम बताइ देत ही। हमसे दूर से बात करे, कहे खोपड़ी वैसे हमारे आउट है। मतलब लड़ा तू, आए हमरे, हाँ, खोपड़ी तोहार खराब ही है, खोपड़ी तो हमार खराब है रे, जान लो तू, बताए था उनके सार है, अभी ना जानला, हमरो सार है। हाँ, तो तोहार सारे लाओ, 50,000 दे। मतलब, नामे, मतलब, ले धरे 50,000 को चूना लगाओ था तू, हैं? अब का करी यार, 50,000 के हमरे मूड़े पे कर्जा बाटे। आज चार पांच मनई घेरे हमारे भी ने। अरे यार, इतनी भारी शरीर है, कमा धमाना, का करत है, घूमत है? नहीं, जुआ खेली थी। जुआड़ी भाई, हमरे पास कोनो इलाज ना है ना। 10-20 रुपया का दे दी, भाड़ा किराया ना हो तो। ना, हम साइकिल से आए बाटे, तो इतना चला के चला जा, भिखारी समझे का 10-20 देता, दे तो 1,50,000 दे। हाँ, तो तोरी खान हम जुआ ना खेले, ठीक है ना? हमरे पास मेरा लड़कियाँ घर गृहस्थी चलाई थी। अरे, चला दिखाता है। हमारा सार होता ना, तो का इतना मारी, इतना मारी कि अब फर्जी बोलबो ना करा, बता देते, जले नमक ना छिड़के। तो जुआ खेलबू तू? अब का करी यार, खाली टाइम में बैठे रहत रहे, पता ना कब में लत लग गया यार, खेलत खेलत जानी ना पाई। कब गया यार अपने जीजा के यहाँ से लौटा हुआ तू? अरे यार, ये 50,000 मांगे का रहे यार, हमरे जीजा भैया है दे। भैया देवे करिए, वैसे तो कमो होए। दांत ना फारे, बता देता ही अब तोहका। और खेल ले जुआ, चला हमरे साथ खेलबे। अरे हटा, जौन ता सकल ही ना है जुआ खेले लाई। नहीं तो हाँ सकल ही है, खेला जुआ ही है, हाँ? बहुत आगे जाबे। आगे जाबे करे, देखे एक दिन जुआ खेल के ना महल बनवाऊ। अच्छी बात है, तू अपने मुँह से खोल दे बोल भाई। काहे तुमसे हम बात चलाए रहे ना तोरे बियाहे के। अब तो भैया हमार हिम्मत न ले तो है बियाह करावे। हाँ, तो नहीं यार, कराए देते, कम कम दहेजो में मिल जात 50,000। ज्यादा ना कह दे, तिलक भर अच्छा मिला, 5 लाख दे दे बस। हाँ, पता लग जुआ खेल खेल सब सामान सुमान बेच दे, एक दिन आई जा फिर रोड पे। अरे नहीं यार, बियाह के बाद सब कहते हैं सुधर जाए, हम सुधर जाए। तू तो ना सुधर बे, देखत है भाई, भाई, तू हमें बजाए देता हुआ दूसरे गाँव में आए के। चला ठीक है, जिन करावा, भीख न देबे, तुंगड़ी न फोड़बे, हम बता देत ही। जा, चला जा, जैसे जाता है, ना भाई लोकार दे, दो चार ठे कुकुर सही हो जाए। का तो नगठी लागत है, अब जौन आटे आखिरी उपाय करें के परी अब।